खाई। और नेताजी, जय राम। जय राम भैया, जय राम। और बतावा? और ठीक है, कहाँ बड़ा जमा में आ गया था, गमछा उमछा बांध के, एकदम नेता पोज में, हाँ। अरे यार, गमछा उमछा जानते यार, चुनाव नजदीक है। हाँ। अबे गए रहे गाँव में यार, थोड़ा देखे कि का माहौल चलता है हमारा। का माहौल है कुछ? यार, है माहौल? हमका माहौल यार, गाँव में हमार प्रधानी कुछ समझ में ना आवत बा। का भा? अरे यार, हम गए गाँव में यार, सब तो हाँ हाँ करत हाँ, लेकिन हमका ना लगा यार वोट मिले। तू से यार कुछ करा यार, जानते हैं? थोड़ा सा माहौल बनावा यार, थोड़ा प्रधानी अब की बार जितावा कैसे कइके। माहौल बन जाए, ऐसे नहीं है, माहौल तो दो ही दिन में बनाए दे भाई। बनावा यार ना, माहौल में लगा तुसे, लगा अब बतावा जो सेवा पानी माहौल तो ऐसे, हाँ, बस सेवा पानी कुछ हरी पत्ती उत्ती निकारा, फिर देखा। हरी पत्ती? हाँ। तो चला ठीक है, हरी पत्ती तो खर्चा कइ देबे, लेकिन माहौल बने चाहिए हमारे। हाँ, हाँ, माहौल बने। वोट मिल जाए ना? वोट मिले के गारंटी नहीं ना, वोट मिले कि ना मिले, माहौल बनावे के यार, माहौल बनाए दे भाई। अरे यार, खर्चा करत यार तो कुछ तो मिले चाहिए ना यार। देखा, 2 दिन में कहा ऐसे माहौल बनाए दे सब तो, सब नाम के डंका बाजे। तोरे नाम के डंका बाजे गाँव में, देख ले। हाँ। हाँ यार, तू सोचत है ना, डंका ही बजवावा। अगर जीत जाब ना, तब जान ला तोरे से भी ना बहुत कुछ करब, जानता। अब जानता, थोड़ा जेब कड़क नाय बाटे, थोड़ा जेब ठंडा बा। कड़क भले नाय बा, लेकिन पत्तिया देहे रहबे, कड़क होत रहे आगे चल के। चला ठीक है, खर्चा, लेकिन जान ला, जीते चाहिए भैया। हाँ। और का? बस खर्चा करे रहा, तो नाम कहा तो डंका बाजे पूरे गाँव में देखा फिर। तो ज्यादा ना, 2 महीने चुनाव रह गया है, जल्दी से व्यवस्था करा, हम व्यवस्था करते हैं, जल्दी से सारा वोट हमारी तरफ आवे चाहिए, हाँ? हाँ, हाँ, हाँ। ठीक है? बटोर देब सब पूरा, टेंशन न ले। जय राम। चलिए यार, चला, फिल्म में जाके ना।